जल्दी से गाड़ी धई के आवा हमार भैया, जल्दी से गाड़ी धई के आवा हमार भैया। आयल पावन त्योहार, बाटे सावन के फुहार, राखी बाँधिबे हो, बाँधिबे हो। जल्दी से गाड़ी धई के आवा हमार भैया, जल्दी से। आज एतनी हम काहे खुश हई बहिनी, तब तोहरे लोग जनतिउ नाही। इहे न सोचत होबू कि आज रक्षाबंधन है, यही लिए जिज्जी बड़ी खुश हईन। रक्षाबंधन तो हइये है, लेकिन एतनी काहे खुश हई, उहो बताइ देत हई। काहे कि अबकी हम अपने नैहरवा राखी बान्हे नाही जाइब। अब इहे सोचत होबू कि लागत बा जिज्जी पगलाए गइन। राखी बान्हे नाय जाइब, त एमे खुश होए वाली कौन बतिया है? नैहरवा राखी बान्हे नाय जाइब, अबकी अपने भैया के यहीं बोलाए लेत हई, यहीं अपने भैया के रखिया बान्ह देब। अब बतिया समझ में आए कि जिज्जी काहे एतनी खुश हईन? देखत नाय हउ बहिनी, काहे के एतना रकम हम खाना पीना बनावत हई? कौनो अपने मारे बनावत हई? अरे, अपने भैया के लिए बनावत हई एतना रकम खनवा। रखिया बान्हे के बाद काव खियाइब अपने भैया के? उहे दाल भात भुजिया खियाइब, जौन सबेरवा बनाए के रखा बा। अरे, एक तो पहिले पहिल रक्षाबंधन में अपने भैया के अपने ससुररिया बोलावत हई, नाही तो हर साल अपने नैहरवे रखिया बान्हे जात रहे है। और जब हमार भैया पहिले पहिल हमरे ससुररिया में अउतो बा रखिया बन्हावे, तो ओका काव खियाइब? उहे रोज के खनवा खियाइब, जौन घरा में बनत है। बताओ, दहिजरू के नाती कहे रहे पनीर लावे के, पनीरिया तो लइके आइन, लेकिन आधा किलो। बताओ, यही एतने पनीरिया में का होई? अरे, कम से कम 2-3 किलो लइके आए होतिन, जेतना हमरे भैया खाए के होते खाते, नहीं तो हम खाए लेते। एतना पनीरिया तो हमार भैया अकेलवे खाए जाई, तो हम काव खाइब? जल्दी से कैसो पुलाव आलू दम होइ जाते तो ओकरे बाद छान लेइत पूड़ी, नाही तो अब्बे हमार भैया आई जाई तो देखी अबहिन तक कुछ खाना पीना बने नाय बा। बताए तो रहा हमार भैया कि रेलिया पकड़े जात बा। अपने भैया के आवे के पहिले कुल खनवा हमें जल्दी जल्दी बनाए लेवे के पड़ी। अब्बे छोटकी से कहित है कि आए तनी बनवाए ले, जान पाई कि हमार भैया आवत है। अरे, उ तो सुन के जर भुन जाई। यही मारे अकेलवे बैठ के खनवा बनावत हई। गैसियो नाय बा सुलगौना कि झट से खनवा बन जाए। बताओ, चूल्ही पे खाना बनावत हई तो बनवे में टाइम लागी नाही। वैसहू अबहिन हम केहू के बताए ना हई कि अपने भैया के अबकी यहीं बोलाए के रखिया बान्हिब। सब केहू इहे जानत हुइहें, जैसे हर सलिया हम रखिया बान्हे नैहरवा जात रहे, अबकी अपने भैया के रखिया बान्हे नैहरवे जाइब। लेकिन केहू के का पता कि अबकी हमार भैया यहीं आवत हइन। ई बतिया खाली हम जानित है, हमार मनसेधू जानत हिन, हमरे बूढ़ा जानत हिन। ई बतिया ना छोटकिए जाने, ना ओकर अदमिये जाने। उ जाए ना अपने नैहरवा, अपने भैया के रखिया बान्ह के आवे ना, के रोकत बा? तोहार भौजैया तुहे अबकी कटहरवे खाए के देई, और हम अपने भैया के इहाँ पूड़ी पनीर पुलाव खियाइब। कहाँ हम धई दिए पुड़िया छाने वाला पौनवा? यहीं तो रखे रहे है। लागत बा लावे के हम भुलाए गए। एक काम करी, बूढ़ा से कहि देई लाइ दे जाए। अरे ये बूढ़ा, बूढ़ा, तनी पुड़िया छाने वाला पौनवा लइके अइबू? का तू हमें 10 दाईं बोलावत हऊ? तनको बैठे बैठे नाय देबू? अरे बूढ़ा, तुहसे पौनवा मांगे है पुड़िया छाने वाला, लइके आयु नहीं? देखत है, जब से सुने है तोहार भयवा का आवत बा, तोहार मिजाजे ना मिलत बा। रक्षाबंधन है तो हमार भयवा अपने बहिनिया से राखी बन्हवावे आई नहीं? तोहार बिटिया जब अपने भयवा के राखी बान्हे आवत हिन तब नाही। अबकी आए हमार बिटिया, अबकी तो ओकर भयवा ओकरे ससुररिया में गए बा रखिया बन्हवावे। यही मारे ना हम अपने भैया के यहीं बोलावत हई। तोहार बिटिया इहाँ आए होतिन त हम थोरो न इहाँ रहते, चली जाइत हमहू अपने नैहरवा रखिया बान्हे। अबकी तोहार बिटिया ना आवत हईन तब ना अपने भैया के इहाँ बोलावत हई। के केका बोलावत बा अम्मा? अरे मोरी माई रे माई, ई हम काव देखत हई? काव इहाँ आए के माई बाप लगाए हऊ? अबहिन तक अपने नैहरवा रखिया बान्हे गयू नाही? अरे जाइब जिज्जी जाइब, तनी घरा कमवा कुल कइ लेई, लेकिन तू काहे ना गयू अबहिन तक अपने नैहरवा अपने भैया के रखिया बान्हे? तनी हमहू घरा कुल कमवा कइ लेई, तब ओकरे बाद जात हई ना। लेकिन देखत हई जिज्जी, आलू दम बनत बा, पुलाव बनत बा, पनीरियो बना बा। केकरे लिए है ई कुल खाना पीना? तो हम सबेरवे बनाए दिए रहे हैं। अपने लोग के लिए तो होए ना सकता, काहे तुहू जइबू अपने नैहरवा रखिया बान्हे, हमहू जाइब अपने नैहरवा रखिया बान्हे। कहो बूढ़ा, कहीं तोहार बिटिया तो ना आवत है, उनके लिए खनवा बनत बा? लेकिन तू तो कह रहे हो कि अबकी तोहार बिटिया इहाँ अइबे नहीं करिहें। तब ई एतना पूड़ी पकवान केकरे लिए बनत बा? चाहे जेकरे लिए खनवा बनत होए, तूसे ओसे का मतलब है? तू जातिउ ना अपने नैहरवा अपने भैया के रखिया बान्हे। अब्बे कहीं भद्रा लग जाई त अपने भैया के रखियो ना बान्ह पइबू। हाँ? बतिया हमरे कुछ समझ में नाही आवत बा अम्मा, तुहें बतिया समझऊ के नाय बा, जहाँ जात है जाओ। कैसे जिज्जी आज अकेलवे कमवा करत है अम्मा, हमरे बतिया समझ में ना आवत बा। रोज तो हमरे बिना इनके कौनो कमवा होते ना रहा, आज कैसे अकेलवे कुल कमवा करत हइन? उ बतिया ऐसन है ना छोटकी कि आज रक्षाबंधन है और साल भर के त्योहार में का अपने देवरानी से चली काम करवावे? यही से तोरे आज छुट्टी, जाए अपने नैहरवा अपने भैया के रखिया बान्हि आओ। आज तोका कौनो कमवा नाय करे के होई, कुल कमवा हम अकेलवे संभाल लेब। उ तो बतिया सही है जिज्जी, लेकिन एतना पुआ पकवान केकरे लिए है? बतिया का है अम्मा, केव हमसे कुछ बताई? जौन एतना पूड़ी पकवान बनत बा घर में, के अवैया हइन? काहे नाही तू अपने जेठनिया से पूछतिउ, का तू हमसे पूछत हेउ? जिज्जी, केकरे लिए एतना तू खनवा बनावत हेउ, तनी हमहू जानी। का करबू तू उ कुल जान के? मने रह नाय पावत हेउ, तोहरे पेटवा में जैसे खलबली मचा बा। के आवत हैं जिज्जी, के आवत हैं जिज्जी, केकरे लिए एतना खनवा बनत बा? के कहे तोका इहाँ आके खाना पीना में हाथ बटावे के? ते तो खाली खोद खोद पूछत है, के आवत हइन, के आवत हइन, के आवत हइन? जाने चाहत है तो ले सुन, हमार भाईवा आवत बा राखी बनवावे। अच्छा, तबे तो हम सोचे एतना पूड़ी पकवान केकरे लिए बनत बा। इहाँ तो अपने भैया के बोलाए है, नाही तो हमेशा अपने नैहरवे रखिया बान्हे जात रहिउ। अब कहाँ से एतना पैसवा निकरि आए पूड़ी पकवान बनावे के लिए? कहो ये बूढ़ा, अरे माई रे, कहाँ चली गइन बूढ़ा? ऐसन कल्ले में गोड़वा दबाए के गइन कि पता ही नहीं चला कि बूढ़ा कब गइन। रुको ना, अब्बे चल के पूछत है कि अब कहाँ से एतना पैसवा निकरि आए पूड़ी पकवान बनावे के लिए। ई तो हम अगवे से जानत रहे कि छोटकी अगर जान पाई कि हमार भैया आवत बा, तो जर भुन के खाक होइ जाई। अरे, हमेशा तो अपने नैहरवा जाते रहे हैं, हमहू तो चाहित है कहियो हमार भैया रखिया बन्हवावे हमरे ससुररिया आई, लेकिन का करी, ननदिया के मारे नाय अपने भैया के बुलावत रहे। अब की जब देखत है कि ननदिया नाय आई है, तो अपने भैया के बुलाए लिहे। अब हमार भैया आवत बा, तो ओकरे लिए बढ़िया बढ़िया बनाए के खियाइब नाही? जाए ना छोटकी अपने नैहरवा रखिया बान्हे अपने भैया के, के ओका रोकत बा? हमार भैया यहीं आवत हइन, तो उन्हें हम बढ़िया बढ़िया बनाए खियाइब। तो यही में जरे वाली कौन बतिया होई गए? जे जितने जरी ओका हम उतने जराइब। हमार भैया अइहें रखिया बन्हवावे, पूड़ी पकवान खइहें, आँख फाड़ फाड़ के देख लेई छोटकी। आ हा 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 हा, कितना बढ़िया महकिया आवत बा। हमार भैया खइहें, खुश होइ जइहें। इतनी जल्दी बूढ़ा गइन कहाँ? जब देखिन कि हम जान गए, त अपना उहाँ से खसक गइन। आवे दे तनी बूढ़ा के, तब वही लागे उन्हें बताइत है। अपने दुई पतोह के दुई आँख से दुई रकम देखथिन। तबे तो हम सोचे कि घर में पूड़ी पकवान इतना काहे बनत बा। अरे माई रे, कहो ये बूढ़ा, तू ऊपरा चढ़ के का करत है? तनी निचवा उतरो। का करे के निचवा उतरी? तू पहिले निचवा उतरो, तब तुहें बतावत है। दुई पतोह के दुई आँख से दुई रकम देखत है। जब हमरे नैहरवा से केव आवत है, तो गुड़ भेली बतासा खिया के पानी पियावत ही। और जिज्जी अपने भैया के बोलाए हैं, तो घर में पूड़ी कचौड़ी बनत बा। अरे, तो ओकर भाईवा अपने बहिनिया से राखी बन्हवावे आवत बा, यही मारे अपने भाईवा के लिए पूड़ी पकवान बनावत बा। पूड़ी पकवान बनवावे के लिए पैसवा कहाँ से आए? तू ही न दिहे है। अरे बेटउआ, तो कमाए के पैसवा हमही के ना देत है, तो माँगी तो का देब नाही? खाली तोहर बड़का बेटउआ कमा के तुहें पैसवा देथिन, छोटका बेटउआ कमा के पैसवा नाहीं देतिन। तू पहिले निचवा उतरो, तब वही लागे तुहें बतावत है। नाही, हम नीचे नाही उतरिब। ई तो देखत है बूढ़ा, खाली तू अपने बड़की पतोहिए के मानत हिउ, हमें नाही मनती हूँ। यही से इनके नैहरवा से केव आवत है, तुरंते तोहरे पैसा निकल आवत है, पूड़ी पकवान सब बने लागत है। और हमरे नैहरवा से केव आवत है, तोहरे पैसवे जर जात है। बतइबो नाय किहू कि जिज्जी अपने भैया के रखिया बांधे के लिए यहीं बुलाए लिए हैं। उ बतावे के मना किए रही हम्मे। उ बतावे के मना की ना, तू हमसे छिपाए ले गयू। ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, कहत है खिरिया बनावे के लिए चीनी ओराए गवा, तनी मंगाए देबू? का भा छोटकी, तै अबहिन तक गए ना अपने भैया के रखिया बांधे? अरे जा जल्दी, नाही तो भद्रा लग जाई। अपने भैया के रखिया बंधते रह जइबू। हमार भैया तो यहीं आवत बा हमसे रखिया बन्हवावे। अब्बे अउते होई, और तू अबहिन तक यहीं बाटिउ, अपने भैया के रखिया बान्हे गइबे नाहीं किहू। जिज्जी अपने आप के ढेर चालाक बनत हईन। अब्बे उनके कुल चालाकी हम निकारत हई। हम जाए के अपने नैहरवा में भैया के राखी बान्हिब, आ ई अपने भैया के यहीं बोलाए लिहिन। ऊ अपने भैया के यहीं बोलाए के रखिया बन्हिए तो हमहीं काहे पीछे रहिब? ऊ अपने भैया के पूरी कचौड़ी खियाए सकथिन, हम नाय खियाए सकते? यही मारे हमहू अपने भैया के यहीं बोलाए लिहे हई। जब तक जिज्जी के भैया रेलिया पकड़ के अइहें, तब तक हमार भैया खाए पी लइहें। अरे ए भैया, भैया, कहाँ गए? आवत हई, आवत हई। अरे आओ जल्दी, का करत है? आए गए, आए गए। चल जल्दी से हमें रखिया बांध दे। अरे रखिया बांधी बाद में, चल पहिले जल्दी खनवा खाए ले। ई ले भैया पकड़, और खा जितना मन कहे। हम तो सोचे रहे बहिनी तै वहीं अइबे रखिया बांधे, जैसे हर साल रखिया बांधे आवत रहे है, लेकिन अब की तै यहीं बुलाए लिए। नैहरवा में जाए के हम तोका रखिया बंधते, त इहाँ तोका हम पूरी कचौड़ी कैसे खियौते? भौजी तो कहियो तोका बढ़िया बढ़िया बनाए खियौती नहीं, तो काहे ना बहिनिये तोका बुलाए खियाए दे। खाए ले, खाए ले भैया, खाए ले। और कुछ तोका चाही तो बोल, और लाके दे देब। अरे बहिनी, पहिले इतना तो खाए दे। का रे ये छोटकी, तै अबहिनो नाय गए अपने नैहरवा? हाँ? तू यहाँ कैसे आइ गयो? बहिनिया बोलाइस हम्मे, कहिस अब की रखिया यहीं बान्ही। अबहिन हमार भैया आइन नाही कि तुहू अपने भैया के बोलाए लिहू। और ई खनवा तो हम अपने भैया के लिए बनाए रहे है, कैसे तू अपने भैया के खियावे लागियो? जैसे तू अपने भैया के खिएबू वैसे हमहू अपने भैया के खियावत हई। तोहार पैसवा लाग बा एहमे, और नाई तो का, हमरो मनसेधू कमाए के बूढ़ा के हथवा में पैसवा देथिन। जब तू अपने भाई के बोलाए के बढ़िया बढ़िया खियाए सकत हियो, तो हम अपने भाई के काहे ना बढ़िया बढ़िया खियाए सकित? कहो ए बूढ़ा, बूढ़ा, तनी यहाँ अइबू? का कहत है बड़की? इहे देखो, अबहिन हमार भैया आए नाही कि छोटकी अपने भैया के बोलाए लिहिस। और जौन खनवा हम अपने भैया के लिए बनाए रहे, उहे खनवा छोटकी अपने भैया के खियाए देत बाय। ढेर चालाकी देखावे से इहे होत है। तू सोचियो कि अब की तो हमार बिटिया आई नाही, तो अपने भैया के ही तू बोलाए लेत है। तो काहे छोटकिए पीछे रही, वो अपने भैया के बोलाए लिहिस। तो एकरे माने तू जानत रहिउ का? जानत तो रहिबे किहे, जैसे तू मना किए रहो बतावे के, वैसे उहो मना किए रही बतावे के।